कैसे बांधिस? देखा यार, हमरा पट्टी है जेब में तब। तो सरवा इतना वजन होइ के बाटे, जैसे यार रावणवा धनुषवा उठावत रहा परशुराम वाला, उहउ ना उठत रहा, बहुत ज्यादा वजन होइ के सरवा। कैसे उठाई यार? कौनो देखातो ना है, कौनो बुलाई यार, कौनो देखातो ना है यार। और कही? ये पंडित जी, हियाँ आओ, हियाँ आओ। का है, का है? अरे यार, ये बोझवा हमार उठौते ना। नहीं यार, ज्यादा जजमानी करे तू, तू तो और यार, बीच में रोक लेता है। अरे यार, उठवा दे। ना है, ये सब काम ना है, ज्यादा सोचने वाले बैठे हैं, उनका सब जजमानी करे के बात है। अरे उठा दे यार, गरीब के दुआ लागे यार, तो उठा अरे चलो ठीक बा, कहा था तो उठवा देता है, लेकिन हाँ, चलो जौन है, एक दिन कह जौन है, उठवा देता है तू कहा। हाँ, हाँ। बा? अरे ठीक है यार, वाह। अरे मोरे माई, अरे राम हो। अरे पंडित जी। अरे यार, हमारा पूरा कपड़ा लत्ता खराब कर दिया तू यार, एकदम। कैसे जाबे अब बतावे हम वहाँ? अरे का करी यार, फिर से उठो। अरे। जजमानी कर, अब तो ना उठाओ, ना उठाओ, एकदम मूरख आदमी, एकदम मूरख है, जो ना बोझ ना उठे तो से। मूरख है एकदम से आदमी। तुम्हारा जजमानी मार खराब कर दिया है, जो ना है, मूर्ख है एकदम, मूर्ख, मूर्ख है। अरे ठीक मान ले, मूर्ख है तो। अरे यार, का भाई, सरवा कपड़ा लत्ता एकदम खराब बा, कौनो जजमानी करे जाते, कहीं सार पंडित आए, का भाई, इतना कपड़ा लत्ता खराब बा, चली घरे, जान जा भाई, जो ना है, पंडिता ना करे। आज ना। पंडितवा सार यार हमें मूर्ख कैसे कहे? ना भाई, उनसे पूछे जाए। अरे, का हो पंडित, तुम्हें मूर्ख कैसे कहत रहा हो? अरे, ई बताओ, तोर घर यहाँ से कितना दूर हमार घर यहाँ से? जा साहब। 3-4 किलोमीटर होए। ई बताओ, तोर घर कितना दूर बा? कहाँ से? जहाँ घसी काटत रहे। बहुत ज्यादा, ज्यादा, 10 कदम। तो मूर्ख भए कि ना भए? इतना दूर से हमरे के चला है, 2 किलोमीटर तोहार के, 4 किलोमीटर, और वही 10 कदम अपने घरे ना ले जाए पाए बोझ उठाए के। हाँ यार। महा मूर्ख है। अच्छा यार, अब हम जाते हैं अपने घरे, अरे से उठवा देते हैं। अरे जा तू, एक बार मारे कपड़ा लत्ता खराब कर दे, जात रहे जजमानी करे इतना निक के, जो ना सज बज के तुम्हारा नरक कर दिया पूरे। अरे ठीक पंडित जी, कौनो बात नहीं। जा भाग यहाँ से, जा। No, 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 no. Hello public, कैसे हो आप लोग? आशा करता हूँ आप लोग ठीक होंगे। तो वीडियो आ गई है तो आप लोग जाके वीडियो पे लाइक और कमेंट करिए। अगर चैनल को सब्सक्राइब नहीं किए तो चैनल को सब्सक्राइब कर दिए। नेक्स्ट पार्ट जल्दी आएगा। बाय। बाय।